हम्मे लागत है कौनो एक्टर वैक्टर का रोल हम्मे कइ लेक चाही। हाँ, न जाने, ई नाक के मारे, नकिया हमार बहुत फेमस है, नाक लंबी है। इसकी नाक नहीं सही है, इसको वीडियो नहीं बनाना चाहिए। कुछ ज्ञानी बाबा आइ गे है, सब ज्ञानी फेल, लेकिन एक ठू है, एके मेंशन कइ देने का। देखो, एके का बोली, एकरे ज्ञान बहुत ज्यादा है कि गिना चुना कमेंट हम लगाएन हैं। नहीं तो मन तो कहत है, ए सुन, हमार बात सुन लो कान खोल के, ई जौन 32 दांत है ना, नहीं 32 नाई है, अब 31 है, काहे कि एक मा कीड़ा लाग गा रहा तो नाई है वो, ठीक है। तो जौन 31 दांत के बीच में जौन अत्ता बड़ा जीभ है ना, तोहरे लिए काफी है। बोल देबे ना तो सात तरह के तरह जौन कहा था धंसी जाओ तो धंसी जाबो। हम भी बहुत उल्टा बोलना जानते हैं, लेकिन का करी भैया, ई जबान है, बहुत आराम से, आराम आराम से निकालित है, लेकिन तू हौ आदत से मजबूर। ई गाना था शायद तोहरे लिए बना रहा, हम हैं आदत से मजबूर, तो वाकई हमहू आदत से मजबूर हैं। तू बोले से ना पीछे हटबो और हम सुनावे से नहीं। अब दोबारा दिखाई ना पड़ो। नहीं चाही तोहरे घत फॉलोअर, नहीं चाही हमें, प्रेम करे वाले फॉलोअर चाही, तोहरे घत नालायक नहीं चाही, ठीक? हाँ, पूतो दुनिया सपूत मांगत है, कपूत नहीं मांगत है। तू तो कौनो अर्थ लायक नहीं हो। जे दूसरे के नहीं भते अपने महतारी बाप का होए? हाँ, हमार उल्टा चलत है, जानो तो ये याद रखियो, 31 दांत के बीच में एक जीभ। हाँ, अब आगे ना बोलब। मेंशन तो तुम्हें कइ दिहन, इलाज तोहार यहीं होइ जाई। और तो का इलाज करिहें तोहरे घत, जे प्रोफाइल लॉक कइ दिया था हमरे नजर में, मतलब प्रोफाइल लॉक कइके और जे गलत कमेंट करत हैं, उन्हें हमरे नजर में नामर्द कहा जाता है। हाँ, सही बताई थे। अब जेका मिर्ची लागे ना, एक किनारे लागा करे। हमरे मुंह में जबान है, बोले जानी थे, सोच समझ के बोला करो।